काका, बहुत तकलीफ है काका। अरे सारे हाय हाय करता है, डॉक्टर फोनो नाहीं लगाए। अरे काका, हमार फोनवा ना उठावत है। रोज रही हमरे नंबर से लगावत है, आजकल डॉक्टर बहुत भाव खाए लाग हैं। हाँ, काका लगावा। घंटी जात बा, रह जे, सबर करे रहो। हेलो। हाँ। अरे डॉक्टर साहब, इतनी देर फोन कर दी, आप फोन ना उठावत है। उठाए तो? अरे भाई, दूसरे नंबर से करे तब उठाया है, लौंडा का इतनी तबीयत खराब है। तू बोलता है यार, कितना दिन है तो सवेरे 4 बजे से यार। अरे डॉक्टर साहब, ऐसे इमरजेंसी न है। का हुआ? अरे लड़कवा हमार जब मूतत है, जान ले जो ना धुआं निकरत बा। यार, ठंडी के मौसम है, शरीर गरम है, धुआं निकलबे करे ना। अरे, एकरे पहले एकदम सही रहा भाई, सवेरवा जब मूतत बा, धुआं निकरत बा। हाँ भैया, शरीर गरम रहा तो धुआं निकलत भैया। अरे, एका कउनो जुगाड़ ना डॉक्टर साहब, ठंडा होइ जाए? कवन जुगाड़ है भैया, का करिए, शरीर ऐसे गरम रहा तो निकलबे करत है। अरे, हमार पटीदरवा सार कहे बा, हमका लागत कुछ कही देबा, कहे बा, जाओ जौन है, आगे मुतबे। लागत बा आगे मुते के परे हमका। हो सकत भैया के जान आगे मुतत होई। अरे बेटवा, अब का कीन जाए बतावा? घर दुआर बचा। डॉक्टर साहब कहत है कउनो जुगाड़ ही नहीं ना, तू आगे मुतबे। अरे पटीदरवन सारे कुछ कही दीन है तोरे ऊपर। अरे का करबे, चला उठ के दूसरी जगह देखा जाए। चला ओझा के देखा जाए, तू आग मिल जाए, पड़ोसी सारे जल गई है।